हमरे गाँव मेहरारू बड़ी उखमजमी। इन्हें सबका कहित है कि घास अंदर गन्ना क हल्के काटा करो, लेकिन ना, आगे आगे काट गई ही, बिच्चे क घास पूरा परा है। एक तो वैसे ना ई बाढ़त मोटात है, और उखमज पेले ही अम्मा, कौने दुनिया क चला जाई हम, बताओ। हौ, यह लियो, ये देखो, ई कौन भोसड़िया वाले का कुल तूर के बहाई गए हैं, हैं? ई कौनो जानवर के काम नाई लागत। ई सारे छिनरा हुए मादरचोदे। अगर मिल गए तो इनके गांड मार लिए। भगवान कसम बताइत है, जीव बहुत कच्चा होइ गए है। एक तो वैसे नाई बाढ़न मोटात है, इहिम और उखमज जोते हैं और ताड़ित है, यही गन्ना म हल्के ताड़ित है, मिल गए तो एक एक जन के गांड मार लिए बात। कौन है रे? हेलो। हाँ बाबू, बोलो। क्या हो रहा? बस ऐसे बैठे हैं, तुम क्या कर रहे हो? मैं थोड़ा आई थी बाहर, क्या कर रहे हो तुम? मैं भी बैठा हूँ, खाना वाना खाई? हाँ, मैं खा ली, तुम बताओ। मैंने भी खा लिया। और? कहाँ हो बाबू? बाहर आई थी मैं। बाहर? बाहर किधर हो तुम? आई थी खेत तरफ घूमने। ओ, आओ ना बाबू, आज मिल ले थोड़ा। मिलने? हाँ। नहीं यार, तुम बहुत गलत तो सब करते हो, तुम्हारे पास मैं नहीं आऊंगी मिलने। क्या बाबू, थोड़ा मिलना है बस, और क्या करना है मेरे को? नहीं यार, मैं तुम्हारे बारे में जानती हूँ अच्छी तरह से, तुम बहुत वो। अरे, थोड़ा देखना है बाबू, इसीलिए बोल रहा हूँ। कुछ गलत तो नहीं करोगे? अरे नहीं बाबू, गलत क्या करेंगे यार, तुम आओ तो। चलो ठीक है, आ रही मैं। आऊंगी और फिर जल्दी आना होगा तो आना, वरना मैं चली जाऊंगी, ज्यादा देर तक रुकूंगी नहीं। जो बुलेट चाचा का खेतवा नहीं है, वहीं पे आऊंगी मैं, ठीक है? अच्छा, अच्छा। और जल्दी आ जाना, ठीक है? Okay, bye, love you. बस आ रहे हैं बाबू, लव you to. मिलाए लाओ तो। बस सारे, हम तोरे साथे न जाबो, अब तब के लइ गए हो सार, पलवाए दियो है वहाँ। अब तुसे ज्यादा तो हम पिए लागे ना। अरे तो सार कहो, हम होशियार रहेन, भाग लिहन ना। तब से ना वो सार हरदी पी तभी। अरे वो मलौ छूट गई, चलो दूसर पटाए ना। ये सारे कितना हरामी है सार, यार। बदला करत ही रे। मान लो मिला करत ही, चलो मिलवाए लाओ बस। तो हम कुछ देबो। अरे यार, तुहैं हम ले चली थे वहाँ टेम्परेरी खाली रखावे के लिए। यही पाए ना जाए लिए रखा, तो सार अकेले अकेले पटाई लिया। अरे तो यार, सार तो हमरे खातिर कुछ सोचते ना हो। अरे तुहैं पार्टी दे दी अब संझा, टेंशन न लियो। तू खाली सर मुँह देखा करे वहाँ कि केहू आई तो तुरंत तू फोन लगा। बताई देबो? सार बताई देबो। अब वहाँ पिए लागे ना, याद ना है तुहैं, तू बताओ ना, खाली फोन लगाई दियो बस। अच्छा, ठीक। हाँ, बस समझ जा अब हम। लेकिन जल्दी आयो, मिल के। तुरंत आए। हम ज्यादा टाइम ना रुका। देख, देख, हमार मलवा हो। अरे भौजी तो बड़ा डेंजर लागत है ने। तब लल्लो पंजो माल पटाई थे। ठीक हो? हम तो नमस्ते भौजी। हैं, अपन बताओ। नमस्ते, नमस्ते। अरे भौजी, हमरो जुगाड़ उगाड़ लगाई देती। सार तू जौन आए हो, ओका करो, मिलावे लाओ, चुप तू सार हमरे बारे में तनिको सोच नहीं सकत हो। सार देखा तो शुरुए से अकेले रह गए ना, अब भौजी हमहू पटवाई देती न एक ठो। सॉरी देवर जी, अभी जो भी मेरी फ्रेंड है, सब सेटअप है। तो हम मिलवा उलवा ना चाहत तो भौजी बस से। दूसरी, दूसरी ढूंढ लूंगी मैं। हाँ, ढूंढ दे तो साथे आवा जाए दुनो ना। चल, यहीं बैठ और तू चलो, ये करना वकील है। मैं तुमसे कॉल पे क्या बोली थी? अरे चलो, बस एक काम है। सुना, चलो, हाँ। जल्दी आयो, हम बैठा हैं, ज्यादा टाइम रुकब उकब ना है। हाँ, ठीक है, जाओ जल्दी। अब ताई यहीं बैठ, हाँ? हाँ। केहू आई तो तुरंत फोन लगाए, बस समझ जा। वकील जल्दी। हाँ, बस जल्दी। हाँ, ठीक। चलो गन्नवा। यार, सार अभी अइबो नाहीं की नहीं यार, गटई सूखा जाते ना, वही तो लाया है गन्नवे तूर के एक ठो चुहिली यार, तब अबे साले। ना है। है सही है। यहीं बैठी थे, चुही थे। अब सार अइबे करी, सार बहुत हरामी है, एक पाए नहीं मिलवा उलवा होत रहे। सारे इतना हरामी दलिद्दर है, अपने आगे केहू केहू करी है ना कि केहू काम है कि का है। हरामी निकल। का हो? या गड़वा, और तू लोग गन्ना? ना काका। यहाँ एक ठो तूरे ना है। अरे तू ले, तू ले, तोहार बप्पा बैठा है ना, तू ले, तू आओ, तू ले। तोरे होता था। तोरे हुए? तू कहाँ जाए? कहाँ जाए? ना, जाए ना है चाचा। हाँ। फिसल गए ना। रोज रोज हम यह रखाइत है गन्ना, और कौनो टेम नाहीं रखाए पाइत है, आइत है, देखित है, ऐसे तमाम गियाड़ा और गन्ना तूरा परा रहा अरे, आज पहला चक्कर आया ना चाचा, वह बैठा बैठा ही प्यास के मारे उकर गए, तो हम कहने लगा, "एक ठो गन्ना तूर चुह ली।" अब जका मौके पान तेका हम जानी थे कि हुआँ जाई थे हेरे। का करी चाचा, गलती होइ गई, माफ कर दो चाचा, अब ना करब। आओ ले ले, आओ ले ले, आओ ले ले। ना चाचा, ना, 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 हाँ? यहाँ तू लेना, ले ले। हरामी साले, गाड़ी के पसीना मूड़े चढ़ियात है, इतना मेहनत से बोई थे वका हम, आय? अब बताओ, एक एक गन्ना तूर तूर 11 भर ऐसे बहावा रहत है। आज हम तड़ते रहन सार, पाई गए हैं तुम्हें, तुम बहुत मारा बाज। No, no, no. बताओ। अरे चाचा, माफ कर दो, हम गलती ना हुई, हम अकेले ना आए रे, गलती सार, वो पे बुलाए लेके आओ, अभी गन्ना हम खाए सार। अकेले ना आए हो, और कौन हम आधा घंटा से बैठा रह गए ना, तब हम कल चुइली गन्ना। और कौन तोरे साथ भाई? अरे सारू बहुत बड़ा हरामी है, तो महीने से आवा, आधा घंटा होइगा, अभी निकल ना आया है। मंटू गन्नम कौनो है का? हाँ, वही गन्ना है। वही साथ आए हो? हाँ। लगाओ फोन, लगाओ करे लगी। सार मारे फंसवा दी सब। लगाओ। हम एक बार ना आओ तो आवत रहे। सारे इनके मार बब्बे सा, इनके बप्पा बोई गए। लगाओ करे लगे, फोन लगाओ। हेलो। हाँ, मैं आज इन्हों कब्बे गांड मार दी थे, हाँ, मैं निकल सारे बाहर आओ। जल्दी आओ। आओ, यहीं खड़न जोला। तोहरे बोलिया से लागत है कि तू सर बिगाड़े हो। चल तो बाहरवा देखी हमरे दोस्तों को कौनो पकड़े। इन्हें पता ना है कितना बड़ा रंगबाज है। यह रहा का? हाँ, यह सार रहा। अरे चिरगनी, ते का करत रही रे गन्नवा मा? ये का चीज है तो चाचा? गन्ना तोड़े। हमरे गाँव में चिटिया हुआ है। तो चाचा, ये हमें माफ कर दियो। यही सारे का जौन कहे खुद करो। माफ ना है, वो है गन्नवा तोरे दोनों जन के गड़िया में खूब खाए कि तो भाई ना जन के। हमें कुछ नहीं पता रहा चाचा। का सोचत हो? हमारे ना गन्ना मांगे, इनसे गन्ना मांग रहे हैं। गन्ना मांगे तो हरामी साले आऊ गाँव मा नहीं है, उनसे मांग लेते हो। बिटिया बेटा तो उन्होंने एक बात है कि गन्ना मांगो। अरे यार। अरे, कटाई दी। तू साले इतना भुक्खड़ हो कि गन्ना तूरे लागे रहा, तो बर्दाश्त नहीं कर पाए रहा। यार, यही सब मारब कहन ना, ना कि हम कुछ खाए पिए ना है ना। अरे, दोनों मिला आपसी में लड़त हो, हियाँ इतना बड़ा मैटर गन्ना खमार है और तोहरे दोनों मिला लड़त यही सारे चलती चाचा, यही यार, और हराम। तुम्हारे सार कहन कि सजवा के पियाई दियब और मुर्गा अलग से खवाई। लेकिन तू सार वह एक गन्ना गिर गयो। सार भुखान हन कि नाही रे? मुर्गा और दारू कुछ न रही करे लाए है, लइके आवा है, साथे मिलावे। अब ये हरामी। चल, अब भाई चलो, तोरे दोनों जने चलो, बताई थे अब। माफ कर दियो। ई माफी माफ कर दे चाचा। चलो, तोरे दोनों जन का गाँव में नहीं चाचा, अब गलती एमे ना होई। अब एकरे सारे साथे तो हम जिंदगी भर ना आइब। अरे जान जाबो कि बुलेटवा केतना बड़ा हरामी है। एक चक्कर गलती होई गई, एकरे सारे साथे अब कब्बो जिंदगी में हमें तू देखो, दोबारा ना मिले आई। मुर्गा और दारू तोरे घो खाई लेबो। नहीं चाचा, गलती होई गई, माफ कर दियो चाचा। गलती होई गई। गलती होई गई। अब दोबारा ना हो, दोबारा ना हो। हम जाए। एक चक्कर छोड़ दियो बस। अब तोहरन के ई बानर घर मुँह दिया के माफ तो किहा दी थे, लेकिन अब आइंदा ऐसन होए ना चाहिए। ठीक है चाचा, ठीक। हाँ, नहीं गन्ना, गन्ना तोरे बाप के गाड़ मार के पैसा ले ले हरामी साले। ना चाचा, ऐसे ना बोलो, अब ना। भाग, चल, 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 भाग, चल, चल, चल। भाग तोरे दोनों। साले। अब ये मामला फिट भई रे चिरगनी। ओ इंस्टा पे बतुआवत रहनी। अब कहाँ के लड़का हुए वो? वो हउए गौवा मा का। गौवा मा के हुए। अपने? नहीं, दूसरे। दूसरे तो हरामी। अरे, अरे, चाचा। देख चाचा, मरले ना एको थाप तो तोर बिट्टी के बारे में अबे सब बता देबे गौवा मा, हल्ला कइ देबे। हमरे बिट्टी के बारे में बताई देबे? आउ ना त का? काव किहिसी वो? काव किहिसी? हाँ। काव ना किहिसी, पूछो। हमरे बिटिया के इतना शरीफ पूरे जवान अरे बाप रे बाप, गौवा में के एक लौंडवा से बतुआत ही, पूरा सबूत है फोनवा में। कहा तो सब वायरल कइ दी? नहीं, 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 देखी। देखो ये। हाँ, ये हमार बिटिया हुआ। पहचानो, पहचानो। हाँ, तो तोरे दोनों मिली। ए, मारो थोड़ा सा। यह है गो बता देते हैं। चलो, अब तोरे बप्पा से बताई थे। अगर बताई देबो बप्पा से, तो वीडियो वायरल कर देबे। वीडियो वायरल कर देबे, ई कुल फोकट के काम ना किहो। अबही चौकी के बात चौके में रहे दियो। हाँ, अपने बेजी समझ में आए गए। हमके कभी से मार होता? चल, अच्छा, चल, क्यों ना बताई? हाँ, चलो।